हाँ, हाँ, कहा, कौन उपाय है तोहरे पास? यह कहित हन कि आरती 18 साल के होई, तब ना घर खेतवा ओकरे नाव से होई। ऐसन करा जाए कि 18 साल के होबे ना करे। हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो, यानी कि आप थंबनेल में देख लिए होंगे कि मामा और मम्मी का कसाई। देखते हैं आगे क्या होता है। पूरा फुल भाई वीडियो देखेंगे, आगे बहुत मज़ा आएगा। ई का कहती हो, उमरिया ओकर बढ़त है तो 18 साल का होबे करी। अरे नाही, हमरे पास एक ठो बहुत बढ़िया प्लान है। हाँ, हाँ, बताओ, कौन प्लान है? हम ई कहत रहेन कि आरतिया कहिया लाव मरवा दिहा जाए, ना रही बांस ना बाजी बंसी। जब आरतिया रहबे नहीं करी तो कैसे ओकरे नाव से घर खेतवा होई? हाँ हो मलकिन, बात तो बहुत बढ़िया कही हो, बाकी कैसे होई कुल है? अरे तू तनिको भर चिंता ना करा, एक ठो हमार सखी है ने, उन्हीं से कह दीत है ने, हमार काम करवा दीहैं। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना, चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाएं। तब का जी, एक नाते कहित हन, आरती के मरवा दिहा जाई तो घर खेतवा कुलिया हमन के नाव से होई जाई, हमरही ओकर वारिस हन। हाँ, हाँ, तब एक काम करो, बिहान अपने सखी कहिया बोलवाई लियो। ठीक है, बिहान अपने सखी कहिया बोलवाइत हन, आ कुलिया प्लान वन्हे बता दिया जाए। सखी, कहाँ ही हो? आ गई सखी, आओ, आओ, बैठो खटिया पे। और कहा सखी हाल चाल? हमार हाल चाल ठीक है सखी, अपने बताओ। हमरो हाल चाल ठीक है। आरती, ये आरती, तनी मिठाई पानी लिहे आओ। नमस्ते हो सखा। खुश रहा, और कहा हाल चाल? और ठीक है हाल चाल, कान का करे खतिया सखी? देखते हैं ललका जिज्जी को मरवा पाते कि नहीं मरवा पाते इनके मामो मामी ने। के बोलाए रहे ने, तो चली आन मिले भेटाए। लइया, लइया, पनिया दे दे, पी लिए। का देखत ही, ये हमार बचपन का सखी हुए, जैसे हम तोहार मामी हुई, वैसे अनहु तोहार मामी हुए। नमस्ते मामी। जिया, जिया बिटिया। या सखी तो बहुत बढ़िया बिटिया ही, केकर बिटिया हुए? अरे अब्बे कुलिया बताइत हन, धई दे आरती, पनिया मिठिया धई दे, जा भैंस चराए लाओ। बिटियावा कहिया अपने संगरी लइके जाओ और रुपया पैसा दइके केहू खाते से का मरवाए दियो। ई का कहत ही सखी, इतना बड़ा पाप हमरे हाथे नाहीं होइ पाई। ये कहत रही कि हमार सखी हमार काम कइ दीहैं, जा तोहार सखी कौनो काम का नाहीं है ने, अब केहू दूसरे खिया रख पाई यह काम खाती। ठीक है सखी, कौनो बात नहीं है, हमार काम नाहीं करबी तब आज से तू हमार सखी नाहीं हो, हम कौनो दूसर आदमी हेर कहिए आपन काम करबे करबे। ये भैया, यह बिटिया के जान खतरे में है, अगर हम नाहीं कह दिया तो कौनो दूसरे आदमी से ओका मरवइबे करिहे, सब छोड़िहे नाहीं। का भाई, का बा सखी, का सोचे लागी हो? नाहीं सखी, कुछ नहीं सोचत रहेन, हम तोहार काम करवा दिया भाई, 1 लाख रुपया लागी। हाँ, हाँ, ठीक है सखी, रुपया पैसा की चिंता ना करा, 1 लाख रुपया हम तुहें दीत हन। ए बिटिया, काहे जागत ही हो, सूती हो नाहीं? का बताई मामी, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है कि तोहार सखी हमें यहाँ काहे नाते भेज दीन ही। हम बताइत हन बिटिया, तोहार मामी यहाँ काहे नाते भेज दीन ही हमरे संघरिया। हाँ मामी बताओ, हमरे समझ में नाहीं आवत है कुछ। बताई ना बिटिया, तू छोट के रही तब्बे तोहरे महतारी बाप कहिए कार एक्सीडेंट होई गा रहा। और जब एक्सीडेंट भय, वह सबके लइके अस्पताल में आए तो वह सबके समझ में आई गा रहा कि अब हमरे नाहीं बचा जाई। तब अस्पतालवा महिया एक ठो वकील बोलवाइन, अउ उनसे लिखवा दिहिन कि जब तक हमार बिटिया 18 साल के नाहीं होइ जात ही, तब तक हमरे सारा धन जायदाद कहिया मालिक हमार सार सरहज है, यानी कि तोहार मामी मामा रहिहैं। अच्छा मामी, ओकरे बाद का भय? एतना कुल लिखवाए कहिया बच्चा, तोहार बाप महतारी मर गए। हे मामी, आज हमार महतारी बाप जिंदा होते तो हमार सारा धन जायदाद उनके नाव से रहते। हाँ बहिनी, तब वही दिना तोहार मामी मामा हमें बोलवाइन, कहिन कि यह बिटिया कहिए लइके जाओ, चाहे जेकरे हाथे रुपया पैसा दइके मरवाए दियो। अच्छा, तू हमें मरवावे खातिर लइके आही मामी? अरे नाही बिटिया, हम उन सबसे कहेन कि कुल काम हमसे नाहीं होइ पाई, तब वह सब कहेन कि तू नाहीं करबी तो केहू दूसरे सही बिटिया के हम मरवाए कहिए, एकर सारा धन जायदाद अपने नाव से लिखवाइबे। अच्छा, एतना बेरहम हमार मामा मामी होइ गया है, हमें मरवावे खातिर तोहरे संगरी भेज दीन। हाँ बिटिया, तो हम सोचे न कि आखिर वैसे यह बिटिया कहिए मौत निश्चित है, तो काहे ना हम अपने संगरी लइके चली। ये मामी, आखिर में हमार कवन गलती है, काहे हमार मामा मामी हमें मारे कहिए प्लान बनाए हैं? जानत नाहीं ही बिटिया, धन के लोभी बहुत लोग हैं यह दुनिया में ही है। तू चिंता ना करो, तू आराम से हमरे घरे रहो, हम झूठो में सबसे कह दिया कि बिटिया कहिए मरवा दिहन। अच्छा मामी, और कहो बाद में जान पइहें तब का होई? ये बिटिया, 6 महीना बाद तू 18 साल के होई जाबी, ओकरे बाद सारा धन जायदाद तोहरे नाव से हुए के लिए तैयार रही, बाद में जानी जइहें तो का कह पइहें? हाँ मामी, सही बात कहियो, नारी कहिए जौन कमजोर समझत ही ने, हमें 18 साल के हुए दियो तब बताइत हमें सबके। हाँ बिटिया, तू चिंता ना करो, तुहें कुछ नहीं कहबे, तू आराम से हमरे ही घर में रहो। ठीक है मामी, तोहार बहुत बहुत धन्यवाद हमार जान बचावे खातिर। अरे नाही बिटिया, एमे धन्यवाद वाली कौन बात है? इंसान होए के नाते से एक दूसरे के साथ इंसानियत करे के चाही। हाँ मामी, एक ठो तुहू मेहरारू हो, एक ठो हमार मामी मेहरारू हुए। आखिर तोहरे दुनो जने सखी हो, लेकिन तोहरे दुनो जने कहिए सोच में केतना फर्क है। और हाँ बिटिया, इनके नाव से होइ जाई, जानो कुल हियाँ हमन का होइ जाई। या मलकिन है, अब तो आरतिया मरी ग होई, अपने सखी कहिया फोन लगा के बोलवाए लियो, कहि दे बिहान वकील बोलाइत हन और घर खेतवा अपने नाव से करावे जाइत हन, चली आवे। हाँ जी, सही बात कहे हो, आखिर हमार सखी देखें तो कि हमरे खेत बारी लिखाई लिहन। हाँ हाँ, उहै शुभ काम में देरी ना है, या फोन लगा के बोला लेवन है। हेलो, हेलो, हाँ सखी, बिहान आरतिया कहिया 18 साल पुरियाई जाई, हम वकील बोलाइत हन, आओ चली आओ, जमिनिया लिखावे जाइत हन। अच्छा अच्छा, ठीक है सखी, हम बिहान आइत हन, वकील बोलाए लिहो। हाँ हाँ सखी, हम वकील बोलाए लिया भाई। अच्छा, अब रखित हन। अच्छा ठीक है सखी, रखो। घुरहू का घर यही है? हाँ हाँ, आओ आओ वकील बाबू, बैठो, हम ही घुरहू होई। हाँ तो चाचा बताइए, किस लिए बुलाए हो? ऊ वकील बाबू, जौन आरती के नाम से ही घरा जमीनिया रहा, ऊ कुल अपने नाव से करवावे चाहित हन। हाँ हाँ, आप लोगों ने बताया था कि आरती मर चुकी है, लेकिन उसका कोई पक्का सबूत नहीं है कि वो जिंदा है कि मर गई है। मैं क्या कर सकता हूँ? अरे वकील बाबू, कैसन सबूत हेरत हो? ऊ मर गई, ओकर धन जायदाद हमन के नाव से कइ दियो। सखी, और का हाल चाल? आओ आओ सखी, आओ बैठो, सही टाइम पे आइ गयो। देखो वकीलो बाबू आ हैं। ये कौन है? अरे वकील बाबू, ये हमार सखी हुए। अच्छा अच्छा, ठीक है, बैठिए। क्या जानती हैं आप आरती के बारे में? बताए दियो सखी कि आरती मर गई ने, सारा धन जायदाद हमरे नाव से कइ दियो। हाँ सखी, धन जायदाद तो नाव से होबे करी, बाकी तोहरे नाव से नाई, हमरे पतोही के नाव से होई। ई का कहती सखी, तोहरे पतोही के नाव से कैसे धन जायदाद होई? हाँ सखी, हम सही बात कहित हन, आरती मरी नाई हिन, आरती जिंदा हिन। क्या बात कर रही हैं, आरती जिंदा है? हाँ वकील बाबू, आरती जिंदा हिन, और आरती हमार पतोह हुए, हमरे बेटवा के सहरी वनके बियाह भा है। अच्छा, अभी कहाँ है आरती? आरती, ये आरती, राहुल, आ बेटा। आरती, तू जिंदा ही हो? हाँ मामी, हम जिंदा हन। तू का सोचत रही कि हम मर गए होबे? अरे मारे वाले से बड़ा बचावे वाला होत है। आरती, तुम तो जिंदा हो, तुम्हारी मामी मामा बोल रहे हैं कि आरती मर चुकी है। अरे वकील साहेब, ई हमार मामी मामा नाई, हत्यारा हुए हत्यारा, हमें मारे कहिए पूरा षड्यंत्र रचे रहे। क्यों रे बुढ़िया, क्या बोल रही है आरती? तुम लोग मारना चाहते थे इसे? हाँ वकील साहेब, हमरे का मरवाए कहिए, एकर धन जायदाद लेवे चाहा जात रहा। अरे बुढ़िया, तेरे ऊपर तो मुझे पहले से ही शक था, लेकिन अब यकीन हो गया है, तू कितना खतरनाक बूढ़ है। लइ जाओ, लइ जाओ वकील साहेब, एका जेली में बंद करो। हाँ वकील साहेब, लइ जाओ दोनों जनी कहिए, जेली में बंद करो, ये सब हत्यारा हुए, हत्या करे चाहत रहे। हमें माफ कर दे सखी, हमसे बहुत बड़ा गलती होइ गया है, हमें जेली में ना भेजवाओ। नाही नाही अम्मा, माफ ना किहो एका, ई बड़ी हत्यारिन ही, गिरगिट हुआ गिरगिट, रंग बदलत ही। अरे नाही बहिनी, ऐसा ना कहो, तू हमार बहने हो, अपने मामी कहिए जेल करवाइबी हो। हमें माफ कर दे बच्चा, हमसे बहुत बड़ा गलती होत रहा। अरे मोरी माई हो, मर गए, टूट गए करिहइयाँ। और मारो, और मारो इस बुढ़िया को, अपने ही भांजी की हत्या करवाना चाहती थी। क्यों रे बुढ़े, तू भी इसी के साथ में था ना? अरे हमार भैया, हमें ना मारो, सारा गलती ही बुढ़िया का, ही बुढ़िया के मारो। चलो तुम दोनों को जेल में चक्की पिसवाता हूँ। आरती जी, कल आप लोग तहसील पर आ जाइएगा, आपका जमीन आपके नाम से हो जाएगा। ठीक है वकील साहब, हमरे बिहान आइ जावा जाए, बाकी ये दोनों मिला कहिए लइ जाओ। चलो तुम दोनों मेरे साथ चलो। आप सभी ने पूरा फुल वीडियो देख लिए होंगे। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना, चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर देना। इसीलिए किसी को मरवाना नहीं चाहिए और किसी चीज़ पे घमंड नहीं करना चाहिए। जितना है तो उतने में ही खुश रहना चाहिए। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। इसी तरह और वीडियो चाहे तो बेल आइकन की घंटी ज़रूर दबाएं।